हेलो दोस्तों, अगर तुम्हें सबके हमारे वीडियो अच्छा लगा तो चैनल के सब्सक्राइब कर ला और वीडियो के लाइक करा, खूब शेयर करा अपने ग्रुप में। और हमारे वीडियो केवल एंटरटेनमेंट के लिए रहत है, आप सब एंजॉय करें बस, एका सीरियस मत लें। और फिर ऐसे केउ करत मत जाऊ अपने सासू के संगे या हस्बैंड के संगे। बस हम एंटरटेनमेंट के लिए बनाई थे कि आप लोग घर पे बैठ के एंजॉय करें मेरे वीडियो से। ई कहिया क चाउर धरा बा, पर घुन उन लग गवा बा, किरौना बिलबिलात आटइ। कहाँ गएन रे, तोर चच्चा नाहीं दिखात हैं? गए नून तेल आने नहर पे। अच्छा, बजारे गहन का? बतउबउ नाहीं किहन, कुछ मंगाइत उनसे। रुका, अब हाँ फोन लगाइ के कहित हम। ई चाउर देखत हऊ, इतना किरौना पर गयो, अब मन कहत ऐसे धई देई, खाए खाए बउरात जात जाए। ई ना कि बीन ऊन के धई देई, बूढ़ा हईन ऐसे छोड़ देई। चली हम बीनी, एक झउआ ही किरौना। ऐसे धोई धाग नाई देब कि खात जाए। किरौना न किरौना, इतना बड़ा बड़ा मुर्गा के पीस खाई नवत जाथन, त एमन के किरौना ना खाई पइहीं क्या? ई कवन चिल्लाता? माई हैं। ई बुढ़िया त अउर बउरान बा, मर जात तबउ। बुढ़ाई दाईं सुतारे नाई रहवात इनका। बैठे बैठे ढेर खाए खाए मोटाई गावत हैं, जैसे बुढ़ात हैं देखा मोटान आवत हैं। दिन भर चाय पानी, चाय पानी कई कई बउरवाई गई हैं एकदम। इनका चाय पियाइत है। जहर दे दे निपट जाए क्या, हमरो जीव छूटे। ए रुका, तोरे चच्चा के फोन लगाइत है, देखी ओ नतिग्याड़ू कहाँ हैं, बियह के लिए आई हैं, जब से ही भूज ना आवत हैं। ए बिट्टी, ले जा चाउर धई आवत, उनसे निपटी त ले जा धई आवा। पता लगाई त भगवती के लूटू कहाँ है नो। The person you have called is speaking to someone else. ई नदिया गाड़ा नहरिया पे जात है, तबो कन्नी कौने मेहरी से बतियाई लागत है। मारे हन एकदम हमार जीव बीवा के धइना हन। पूछा सब्जी ले गए है, कौने मेहरी से बतियात है तू? चुपचाप सब्जी लेके नाहीं आवे के। The person you have called is speaking to someone else. Hello, का बताई, जियरा त हमार पहिले जार देत है तू, पता न कौने सौती से बतियात है। बाबू फोन करे रहन, मइये बाबू तोहार फोन ही करत हन, मेहररुओ कबहूँ सुनत है? ऊ कहत ही ना, आई तनी आवत की छोला समोसा कुछ ले आया, तब मन कहत खाए के। हमरे के दाएं तोहार ऐसे जर जाए, तोसे इहे उम्मीद ही रहा। ऐसे ही आग लाग रहे तोहरे कमाई में, कुल धुआं फूटी जाए। नदी गाड़ू नहीं त मेहरारू कुछ कहे, तिनकरे कमाई में आग लगी जाए। कहिया खियाए है, नौ हाथे के जीभ भई हमार। अब हम आई बहिन तोहार कहीं दौड़ा उबलई के। बहुत तो रोज खियौते ही है कि खाए खाए उबियाई गई है हम। तो मोटान है अपने बदौलत, नैहरे खाई हवई हमार। इहू से मोट रहे जब आई रहे, एकदम मारा 4 महीना में दुबरवा के धई ना आए है। बियाहे के पहिले नदी गाड़ू इतना लिया लिया चोरी चोरी देत रहन, और अब देखा। हाँ, तो बोलम ना, नदी गाड़ू बियाहे के पहिले खूब चोरी चोरी लिया लिया छोला समोसा खियावत रहे। एक्कौ हफ्ता आतर ना जाए, पहुँचा रहत रहा लई लई रोज पिछवारे अचगवारे से। तब तो मेहरारू चाहत रही, अब तो मेहरारू से उबियाई गया है, अब सौतीन पटाए है। बात इहे बा कि लइके चला आया, रचिक कहि दे, इतना दिन बाद मन कहेस खाए के, त तोहार जियरे जर के पैसा नाई ने, हमका भी तो तोहे जुहाता ही नाई ने। दुनिया भर के सामान लइके उबा, एक ठे जिने लिया आया, छोला ही समोसा ले आया। एक काम करा, तू रह लिया जाना, जितना त लियावत नाई है, उतना मारा त हमें सुनाई के धई ना आवत है। तब का करे, जब बियाह नाई करत रहे त कहत रहे तोहे बहुत खुश रखब, इहे खुश रखत है। मनसेधू है, ऐसा मनसेधू ना उफर पड़ जाए, हमें जरूरत ही नाई ना, का करब तोहे लइके, नतिग्याड़ू नहीं ते। बियाहे के पहिले कहे बियाह हो जाए, तोहे हाँ हनीमून पे कन्नी कहाँ कहाँ घुमाउब, चौकिया के दर्शन कराए देहन, बस होइ गया। बर्फे में लियाए जवैया रहन। बुढ़ाई दाई ना फूक देब, जर जाबा तू जाना, पुछबई न करब तोहई। अबई खबोड़ी ले माई बाबू के लइके। जब माई बाबू तोहार न रही तब देखी त मेहरिये कामे आवत है कोई से। एक काम करा, हमसे बहस जिन करा, तू आवा घरे, लिया चाहे जिन लिया, तोसे मंगउबे बेकार बा। धइ दिहा फोन अब, नदिक्याड़ू नहीं ते। सस मनसेधू त केहू के न दे भगवान। बियाह नाय होत रहत, कहीं लइ चलब, तोहें रोज छोला समोसा खियाई, जवन कहबू तवन करब, बस भुलाई गयन एक्कई दिन में। आवइ दे आज इनका घरे त बताइत है ना, आज फैसला होए कि त ए रही कि त हमहिन। बतावा ला मेहरारू हवई इनकर, 10-20 रुपये के मेहरारू छोला समोसा ना खिया सकतन? कवन मनसेधू, सस मनसेधू के। आज आवे कि त ए रही कि त हमहिन चले जाब नैहरे टांग उठा के हमहू। आवत आई बूढ़ा मरा जिन, चिल्लाए चिल्लाए कपार खाए ले जात हिन एक जनी। दुइयो मिनट ना भर अच्छी बैठ ना सकती है, खटावत खटावत मार न्यावत जाता है ना हमका। माई बाबू सोचत हैं राज करत होई, ये बिटिया राज करत है। इन्हें सबे के ना नरकम जगह न मिले।